अरे बड़की जिज्जी, लिया गुलगुलवा खाई लिया, कि उहे लिच्छे गोझियवे खाबू? अरे बहिनी, तोहरे सब जनी खा, कि हमहिन कुल अकेले खाई लियब? अरे बड़की जिज्जी, दुइ चार ठो खाएन, हमार त मन मार दिहिसी। पौआ वाली गोझियवा ढेर खाई नाई जाती जिज्जी। हाँ जिज्जी, हमहू मीठा ज्यादा नाई खाई पाईती। ए जानी लिया, एक्कै दुइ गोझिया खाए हमार मतलब भई जात है, मतलब। हाँ, मुला पकौड़ा वकौड़ा मिले, त भल कहा खाई ली एक आध प्लेट। नाही बहिनी, हम त पकौड़ी फुलौरी जवन खाई थी तवन खाबे करी थी, लेकिन गोझियवा गुलगुलवा हमें बहुत नीक लागत है। हाँ त बड़की जिज्जी, अब हमरे सब खाबे न करब, खाई लिया खूब दबाई के। राम धे बड़की जिज्जी, बड़ा जोर घाम हुअत बाय। बाकी तो भागी चली अब, सरसों वरसों बिहान काटा जाए। अरे बिहान का, संझवा के आई के काट लिया जाए एक आध झुमक। मुला यही घामे में त ना सपरे बड़की जिज्जी, जानियो। चलो भाग चला अब घरे, गोझिया ओझिया खाई के। अरे हाँ बहिनी, भाग तो चली, मुला अबे बूढ़ा देखियो मरिहे, नरक कइ देइहे, कहिहे कि यही दुनिया काहे भाग आई सब जनी। ते बूढ़ा तो कहबे करिहे, यही घामे मार डाए बुढ़िया मारी अपने सबका। आगी लागे जाए, हमार खपड़ी टनकई लागी। अच्छा तो ठीक बा, हमा कवन बात बा, यही चला सुहतावा जाए बैठ के और छहावा जाए 1-2 घंटा ले, तब के फिर अपन उठ के चला चला जाए घरे। आई हाँ, का बूढ़ा देखती है कि अपने सब सरसों काटत है कि छहात है बैठ के। हाँ बड़की जिज्जी, हाँ, गजब दिमाग लगायू। अच्छा खा बड़की जिज्जी, हाली हाली खा। लेकिन कहा बड़की जिज्जी, ई बैठे बैठे टेमिया कैसे पास होए? हाँ, अब्बे त जीव उबियाए लागे बैठे बैठे। अरे टेंशन काहे ले है, हमरे लगे जुगाड़ बाय। कवन जुगाड़ बड़की जिज्जी? बहिनी चला बैठ बैठ अंताक्षरी खेला जाए। हाँ। अरे वाह बड़की जिज्जी, हमरे मन के बात कहि दिही। मुला एका जनी और होती त मजा आवत। देख कहाँ आ मजा लियती है तीनों जनी अकेले अकेले। लिया चटकीला जिज्जी आई गई। अरे कैसा हो बड़की जिज्जी, ई खेतवा में कैस पार्टी चलत बिया? अरे चटकीला बहिनी, पार्टी वार्टी कुछ नाहीं चलती बे। आज हम सरसों काटे तीनों जनी, देखती नहीं हमारे घाम के हुअत बा। तो कहन चला गोझिया गुलगुला खाए के पानी वानी पी लिया जाए और तिनची छहाई लिया जाए, तो फिर वही लागे काटा जाए। हाँ बड़की जिज्जी, घमवा तो बहुत तेज हुई लाग। कहाँ तू बहिरियानी यहाँ बहिनी, यही जुनिया के झौली वौली लइके? अरे बड़की जिज्जी, जात रहन हरियरा उखारे। यही जुनिया के? तिनची समकियरे चली आई हो तू, देखती हा चिर्रहन घाम परत बा। अरे त काव करी हो दखिनहा बहिनी, आज भैंसिया हमार बच्चा दिहिसी, वही के सेवा पाती में लागी रहन। त कहो चटकीला जिज्जी, पड़वा देहे बा कि पड़िया? अरे नाही ललका बहिनी, अब की हमार किस्मत आगे आगे चलत बिया। पड़िया भई बा पड़िया। तब तो चटकीला बहिनी इंदरिया खवउबे करबू। अरे काहे ना बड़की जिज्जी, काहे ना खवाउब इंदरिया? अब संझवा के गारब दूध हो बिहान वाला, तब वही लागे बनाउब तो घरे घरे पहुँचाउब। अरे बैठा तू ना चटकीला जिज्जी, तिनची सुहताई लिया। अरे बहिनी, एक तो वैसे दियर ही होती बा, का सुहताई? ए बहिनी, अब तो दियर भई नी बाटे, तिनची बैठ के सुहताई ना लिया तू। बैठ तू ना चटकीलिया भतार काटो, हाँ, नहीं तुम्हार हड़बड़ानी रहत ही हरदम। लिया बड़की जिज्जी, बैठी गयन तोहरी जाती, हाँ, नहीं तो। ए बड़की जिज्जी, अब चटकीलो जिज्जी आई गई जानियो, अब शुरू करा अंताक्षरिया। ए गोझियावा लइके बैठी ना रहा, खाई लिया हाली हाली गबर गबर। लिया, खतम कई दिहन। हाँ, तो बड़की जिज्जी शुरू करा अंताक्षरिया। अच्छा, तो सब जनी अंताक्षरी खेले ताई हमें बैठाए लिहियो। अरे बहिनी, बैठे बैठे काव करती नहीं है, कवन लड़िया ढकेलती है? हाँ, तिनची मनोरंजन हो जाए, सुहतात सुहतात। हाँ, बड़की जिज्जी सही कहियो, ढेर दिन होइगा अंताक्षरियो नाहीं खेला गवा अपने सब। हाँ, वही से तो कहत है। तो चला हो चटकीला बहिनी, तू ही किनारे हऊ, तू ही शुरू करा। लिया ले, हम ही शुरू करी, तो चला। बैठे बैठे काव करे, करना है कुछ काम, और शुरू करब अंताक्षरी लइके प्रभु के नाव। चला, वा से गावा हो दखिनहा, वा से। जा चटकीला जिज्जी, सबसे पहिले हमरे ऊपर धावा मारी। हाँ, तो तू किनारे बैठी है ना, तब तोहरे नवारी से आए। ए दखिनहा, गावे त परबे करे, चाहे पहिले गावा चाहे बाद में। हाँ, हाँ, गावा, गावा वा से। वा से, वा से, वा से, वा से। चला जाए, गौनइये ना आवती बा वा से। हाँ, आई गए, आई गए। ऊ लौंडिया बहुत याद आती है, ऊ लौंडिया बहुत याद आती है। वाह रे दखिनहा बहिनी। हाय दिया जा, हम ना गाउब, हाँ, नहीं तो सब जनी हँसै लागत हिन। अच्छा हे चटकीला बहिनी, काहे हंसत यहाँ हो? अच्छा गाव दखिनही, अब केउ न हंसे, गाव तै आगे गाव। कभो हमका हंसावई, कभो हमका रोवावई, हमें केतना सताती है। उ लौंडिया बहुत याद आती है, उ लौंडिया बहुत याद आती है। वाह रे दखिनाही वाह, कमाल कइ दे। कमाल ना धमाल, गावा हो ललका जीजी गावा, हासे गावा। हासे, हासे, हासे कौन गौनई बा? हा, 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 हा। हाँ, आइगा, आइगा। हमका हियाँ से उठाई लो, खरही मा जाई के छुपाई दो, हम करिया होई ना जाई, यही घामे से हमका बचाई लो, ओ यही घामे से हमका बचाई लो। वाह रे ललकी वाह, वाह न पाह। ला से गावा बड़की जीजी ला से, तोहरे ऊपर आइ बाय। ओ ही रे मोरी मैया, हमरे ऊपर आइ गवा। ए बड़की जीजी, गावा ला से। ला से लट्टू, ला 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 ला, ला से ला, ला ला ला, ला से कवन गौनई बा? ए, हाँ, आइगा, आइगा, आइगा। लाल कुकुरिया दब गई रे मेरी ट्रक के नीचे पे, मुझको पुलिस ने देख लिया, हाय रे पीछे से, माना कि मुझे जेल जाना है और मुझे मार खाना है। वाह रे बड़की जीजी, चला हो चटकीला बहिनी, आइगा नंबर तोहरो, गावा हा से। आगी लागै जाए, हा से हमरे गौनइये ना आवत, हा आइ जात है का जानी काहे। ए बहिनी, तोहरे सबके ध्यान हुए तो तोहरे सब जनी बताइ दिया एक्कौ गौनई हा से। हाँ, ई हमरे कनवा में बताइ दिया कल्ले में। ए हे चटकीला जीजी, केहू से पूछे ऊछे के नाई ना जानी, हाँ? चीटिंग ना करा, ना आवत हुए तो हारी बोला। ए बहिनी, हारी काहे बोली? आइगा हमरे, आइगा। हे हल्ला हल्ला हुआ हुआ, तूने मेरे दिल को छुआ। हाँ, हल्ला हल्ला हुआ हुआ, तूने मेरे दिल को छुआ, मैं तो मर गई रे। हाय, फिर कोई घटा बरस गई रे। हाँ, फिर कोई घटा बरस गई रे। हल्ला हल्ला हुआ हुआ, तूने मेरे दिल को छुआ, मैं तो मर गई रे। फिर कोई घटा बरस गई रे। हे हल्ला हल्ला हुआ हुआ, तूने मेरे दिल को छुआ, मैं तो मर गई रे। फिर कोई घटा बरस गई रे। हे फिर कोई घटा बरस गई रे। ला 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 ला। टकिलिया भतार काटो, तू हरियरा उखाड़े आए हो कि नाचे गावे? अब ये हमार नानी न काव करती हैं, यही कुआं पर बैठी बैठी सरसों काटती बिया है। भतार काटियो, यह सरसों काटती है। अहि रे मोरी मैया हो, होइगा कल्याण, निखर गए कुल अंताक्षरी। Oh, no, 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 no.